वीडियो को लास्ट तक देखिएगा। कहाँ जाता है रे धनवा भरे? कहाँ भरे? जेव गए मोटर स्टार्ट करे, भक दा मोटर जर गए। कहो सरऊ, मोटर कैसे जर गए? कैसे मोटर जर गए? मोटर जर गए सरऊ, रोज कहा था पानी भीजत बा, बोरिया ना दो पर, तो सरऊ मोटर भेज जला दे है, कहाँ बनी? मारा मत जा, मिस्त्री बुला के लेकर हम बनवाई। तू बनवाइए, कहाँ बनवाइए, कहाँ बनवाइए हम? क्या जहाँ बनवाई? चूतिया सारे नहीं तो। ठीक है, मोटर खोल, हम मिस्त्री बुला के लेके आवत है। ए भैया मिस्त्री। का हो चाचा? चलते हमार मोटरवा बना देता भैया, जर गई बा। तू ही सावत रहत ले यार, आवत ही लाके बिन दे होइत। राजू, हमार लड़के कुल खोल के धरे हन, कौनो सारे लावे रजिए ना है। रुका, अच्छा कुल रिंची उंची ले ली, चलत है। चला बना भैया। देखा भैया मिस्त्री, ये मोटर खोल के सारे फेंक के गायब हैं। चला कौनो बात ना हो, लड़िका है, हम देख लेते हैं ना। मोटर है ना सारा। लावा चाचा, तोर मोटर बनाए दे। 5 दिन से दौड़ दौड़ गए तब ना आया बनावे, इन्हें बुला के लेके आए तो चाचा मोटर बनाए दे। अरे चाचा, कहीं और बनावे चलिए रहे। तो जा बनवा और कहीं। ये चाचा, मोटर तो बनावे को लाओ बना दी। अब तो हाँ आइए, मोटर लावा बनाए दे, कई दिन से दौड़त रहे तब ना आया बनावे। चाचा, इधर ये पक्का होइए कि ले जाके दुकानी बनावे खोई। कितना पैसा लागी? चाचा, एकर मिस्त्रियाना उस्त्रियाना कुल लागी 5000 रुपया लग जाई। चाचा, हमें 3000 तो हम बना के दे देबे। 3000 में? हाँ चाचा। चाचा, लावा हम 2000 में बना दे। ऐसन बात है चाचा, सबसे पहले हम आए हैं, हमें 1000 रुपया दे दे, हम बनाए के लायक तोहरे घर दे देब। ठीक भैया, ले जा बना के दे दे, हम 1000 दे देब तोहे। ठीक चाचा। चाचा, ले तोहर मोटर बनाए के लेके आइए। ठीक हो भैया, उतारा नीचे। ए बाबू, पैसा दे दे, मामा के लड़कवा के बियाह है, नेवता करे खाओ। मामा के लड़कवा के बियाह है, नेवता करे खाओ? हाँ। ओ चाचा, ई तोहर लड़का है? हाँ भैया, ई हमरे लड़का हो। तेन तो मोटर मिस्त्री है ना? नहीं भैया, मोटर मिस्त्री ना हो, तो हम लोग 5000 मोटर बनवाई मांगत रहे। एके हम कहते मोटर मिस्त्री बन का कंपटीशन कर, जौने सस्ते मोटर बन जाए। अरे मर्दवा, कितना हरामी है तो हम लोगन बाप पूत। हे, नेवता बाद में करे, हे मोटर उठाओ, ले चल बोरिंग पे बांध, धान भर। हमारे 1000 रुपया दे, अच्छा चली हम। आज दुकनिया दे दे भैया। यार, 2 घंटा से तू हमें जंगले जंगले दौड़ावत है, तोहे लगत बाटे ये जंगले में कोई चोरी से मोटर चलाई? अरे साहब, तू चला, हम मोटर पकड़वावत ही ना। अबे यहाँ बैठा का है, तरवा लइयो फैला के भैया, खंभवा के लगा पहुँचाओ। देख ला साहब, ये चोरी से मोटर चलावत है। चाचा, 10,000 रुपये फाइन दे। को मर्दा, तोसे मोटर का बनवा ले है, जे हिसाब हमरे खेते में लेके चलाया, मोटर पकड़ावे हमार। हम 5000 रुपया मोटर बनाए, तोहर 1000 में बना रहे, हमार वो पैसा ना दे, तोहर मोटर पकड़वाई ना। चाचा, फाइन दे, बहुत गर्मी बाई है। जे हिसाब हमरे पास बड़ी गरीबी बा, 5000 रुपया ले ले। 10,000 रुपया दे, 5000 इन्हें दे, 5000 हम रखो। मतलब? अरे, हम तो वहीं घूमत रहे, ये नहीं कहन कोटिया पहिर के जेई बनिया, चला 5-5 हजार रुपया कमा ले। कहो सरऊ लोग फर्जी जेई बन के ये कमाते, तू सरऊ फर्जी जेई लेकर है।